अरे भाई, पनिया चलाओ, हाथ धो ली तो। हाँ, चलाई, चलाई, चलाई। अबे बाजारे जाए के दियर होत है। हाँ, चलो, चलो, बताए, बताए। अरे, बता दियो नेकुल से, बहलवान से। हाँ, बताए। ए, मोबाइल ये कोचबो रे, कि ऐसे सुनबो तोरे कुल? अरे, ए, मोबाइल ये कोचबो रे, सुनबो? अरे, बतिया का बे काका? जाइत है हमरे बाजारी। अच्छा। हाँ, प्याज के बेरन लावा है। हाँ, हाँ। और या फरुआ रखा है, और जाए के खेत गोड़ डारे। हाँ, हम नहीं जाबो, हाँ। नहीं जाबो? नहीं। अरे काका, जाओ, हम समझाई तो जइहें कैसे ना। अरे, तो हम तोरे सबका है ना, करनी बनाई दिए बाहर लौट के, अगर जो नहीं गोड़ा रही तो। अपने बप्पा के नहीं सुनत हो, कमवा। सुनब, सुनब, सुनब। अच्छा, ठीक है, कह। जाइत है ना, लौट के आई तो गोड़ा रहा है। ठीक है, हाँ, गोड़ा ना, हमसे बुरा क्यों ना हो, एका जान ले तोरे। काका हो, जिलेबिया लेकिन ले आयो। जिलेबी? सब कोई गोड़ा दे रहे, गोड़ा बनाए। जिलेबी खाबो? हाँ, जिलेबिया ले आयो। अरे, तोरे गोड़ देबो जिलेबू का, तोरे सबका लड्डू खवाई। हाँ, ठीक, हमरे गोड़ के कोहा भुलाए ना तब। हाँ, अब ना गोड़े रहबो तब का करब, ओका तू ही जानो। चलो हो, चलो हो गबोदर भाई। हाँ, चलो। चलो। अरे, गिरधारी भैया, काहे इतना तेज भागत? अच्छा गबोदर भाई, थोड़ा धीरे चली का? हाँ, तोरे गांठ में तकलीफ रहत है ज्यादा। गबोदर भाई, ना इधर देर हो जाए तो बेरनो ना मिले। हाँ, चलो, चलो, चलो। चलो। हाँ, चलो। अरे गिरधारी भैया, रुको हो। अरे, कितना स्लो चली हो गबोदर? रुक जा, तनी बेर आराम के लिए, गोड़ा वोड़ा पिराए लाग बहुत बुरा। न, अच्छा, कह लियो, कह लियो। हाँ, बैठे। अरे दादा हो। अरे गिरुर परबो का मानो? इतना दूर से लइका आयो, चलत चलत। हाँ, थक तो गईबे करे वो। गोड़ वोड़ पिराए लाग। उमरिया काफी ज्यादा होइ गए ना। हाँ, तो बुढ़ौती में कुल घेर लियत है। हाँ, घेर लियत है। लड़का बुढ़ौती के जोग में ये कुल अक्सर होइ जात है। लड़कवा इतना सरियारिक होते तो लाए के साइकिलिए छोड़ जाते। अरे, एक नंबर के निकम्मा है लड़का। निकम्मा की एकदम लतखोर है, दोनों मिला। हाँ। अब देखे, हम कहे ना का औकात रहा कि हम नाई गोड़ो वोड़ो। आजकल का लड़का ऐसे रहता है। हाँ, आजकल के घूमे कह दिया। हाँ, सही कहा तो। बाजी करे कह दिया बस। गबोधर भाई, तू सही कहा था। निकम्मा रहता है आजकल के लड़के। ठीक है, तो हम का कही थे, चलो, नाहीं तो देर होइ जाई। हाँ, चलो। तो बाजार में एको जगह ना मिली बेरहन। हाँ, चलो। और फिर वापस हमरे सबका लौट के आवे के पड़ी। ठीक, ठीक। तो चलो, उठाओ। हाँ, चलो। लाओ, लाओ, हथवा पकड़। चलो। हाँ, ठीक। ये बुढ़वे सुख से जिए ना दिहे। वह परेशान करे रहा। हाँ। शांति से बैठो ना देते कि बैठा रहा। तनी में देख लीन बैठत, मोबाइल तो में चलावा जात रहा। हाँ। देखो, ये काम और हुआ, चला गए फट से। वह अब कहा थे, कोहा जाओ बनाओगे, प्याज लावे। हम भैया जाबो, हम ना नाच, गाना रात भर नाच देखे ना। हमहू देखे हमें लागत है नींद। हाँ, हाँ। अब सोए, अब अइहें तो देखा जाए। ला मोबाइल रख दिया जाए, हाँ। और सोवा जाए। अइहें तो देखा जाए यार, कौनो डर थोड़ो है। चलो फटाक से सोवा जाए, हाँ, रात भर नाच देखा गया। नींद बहुत तगड़े आवत है। हमरो चेक है, मुँह ना जाते। मुँह ना जाते, अब सोए ली। गबोधर भाई। हाँ भैया गिरधारी। देखा तो ना, प्याज के बेरन नाहीं मिला, बहुत मुश्किल होइ गया यार। अब का करी, वैसे मजे मजे चलित है। हाँ, कहूँ उनके कुल ना बनाए होइहें, तो अब जो नाहीं मिला है, तो उन्हें कुल का कटबो करब। काटे की गाड़ी में है, ये डंडवा खोद देबे। हाँ। दिना भर यार बाहर नाच देखत है। हाँ, बहुत नचनिया देखे लागे, नचनिया पदनिया बहुत देखे ने सारन की। हाँ, हाँ। जा जीते हो घरा। देखत हो, देखत हो, दिना भर मुँहा बाय बाय सुआवा रहत है। देखा केस कुर्र कुर्र सुआवत है ये कुल। देखा। खर्रा हटा भरे है ये। यहाँ देखो किस पर आ गए। ए, उठ रे, उठ रे। अरे मगरुआ, उठ रे, चोर आ गया, चोर आ गया। भाग, भाग। अरे काका। कहाँ चोर आ गया? कहाँ चोर आ गया? देख के तो बोला कर, चोर हमरे लागी थे। अरे तो काका हुआ रे। काका हुआ है, हम समझे चोर आ गए मगरुआ। अरे वह हम हो जाने, हम चौंक गए रख के बे। चोर बना दिया हमरे कुल का, तोरे कुल, हाँ? अरे काका नींद मारा आगे ना नींद मारा। चोर लागी थे हमरे। अरे चोर नाहीं लागत हो काका, बप्पा तू कहाँ रहे हो? का कहे गए रहे? इनकी बाजारी से आई थे ना, खेत गोड़ा रहा है, तेरे इनको खर्राटा भरे हो, हाँ? काऊ कहीं ना रे। वह तो बोला ये का रे? आवत है यार। काका नींद बहुत लाग रहा है। एकदम निकम्मा हो। काम ना काज के, खाली दुश्मन अनाज के, खाली भरे कह दियो बस। काका नींद बहुत लागत रहा है, इसको होत रहे। तोरे को हमें चुहर बनाए। माने कहा थे ये डंडवा घुसियर दी गड़िया में, हतीना रतिया सोवे ना दे, इनके हम ना कुछ ना कुछ सही कहा तो कबूतर भाई। सोचे रहत है। कहे के रहन कि इनके बराबर है। हाँ। तो ये सब परा है खटिया पा। अपने बप्पा क कहा ना मानो तो बताई, कहा मानबो? अब उठ परो। उठा लियो कुदारा, चला जाओ खेते में। ना, आज बहुत बुरा होइ जाई। ना उठा लियो। वैसे रात भर से चिल्ला। बेरनवा? हाँ। बेरनवा नाहीं मिला। लेट होइ गए, कहाँ बेरनवा लाई? काल बेरनवा लाई, आज जाओ तोरे कोहा बनाए का। उठ जाओ। हम ना जाओ। चल, उठ के चला जाओ, तोरे बता दी। हमें नींद लागत है। ये जाए भाड़ में, उठ के जाओ। उठाओ तो बताई। ये बुढ़वे दोनों सोवे ना दी हैं। निकल जाओ। हाँ। ठीक है, उठाओ, उठाओ। रात भर वैसे निकल जाओ, ये लागे खेत गोड़ का आओ, जाओ, कोहा बनाए का आओ, सब लोग आए, लौट के बताई दी। चल रे बुधरा, कुदरा उठाए के कोहा बनाई दिया जाए। सोवे ना दी है दोनों बुढ़वा। बुढ़ाई के बुढ़ौती में ऐसे रहत है। हाँ। ना उठ के पिनिर पिनिर करे रही। कुछ कोचे रही हैं। देखो, ये देखो, बराबर एकदम से लाल करे सुबह। का यार दादा तू है। हरदम में अरे तो दादा बुढ़ौते भाई, बुढ़ौती में तोरो परेशान रहना है कि जाए। जा तो हो तू। चल भैया। हाँ। बेगर कोहा बनाए लौटे हो ना। हाँ, हाँ, ठीक, ठीक। टेंशन का लेते, कुदरवा जब हथवा में, जाओ, जाओ, जाओ। चल भैया, चल मंगरुआ, चल। बुधया। हाँ, मंगरू भैया। हाँ, बताओ। चल, वहीं खेतवा में आराम से सोवा जाई और नींद हमार पूरा अभी ना आए। हमरो अखिया अखिया कुल कड़वात है। जगाई देने, देखा तो अखिया अखिया लाल हमार। कुल लाल, हमरो लाल। चलो, वहीं सोवा जाई, जब अइहैं तब अपन करा जाई कमवा। हाँ भाई, है तब होई काम, तो काम होई, होई नहीं। वैसे नींद लाग बड़े तेज हमरे यार, चल ना जात बा अपन। गबोदर भाई। हाँ भैया। दोनों मिला तो चला गए हैं खेतवा गोड़ा। हाँ, चला तो गए हैं। अब देखो काम करत ही दोनों मिला। अब खेतवा कहूँ ना गोड़े रही है ना, तो नहीं दुइ जन का एक कवर खाना ना दिया हम। अब की लाते से मार के घर से भगाए दियो सारन के यहाँ। हाँ, निकम्मा तो कुल बहुत हुई गया है। बहुत हुई गया। चलो ठीक है, तो चला जाए, देख लिया जाए हमरो। आके कुछ करिन कि खाली बैठ के उठैला कुल धर्राटे काटत है। लागत तो ऐसे है। चला जाए? हाँ, चलो देख के आ जाए। चलो देख के आवा जाए। ठीक। उठो हो। अरे हाँ, चलो। बहुत कमजोर मानो होइ गए तू। अब दिना भर चलेबो यार। दिन ब दिन और झुकई जात हो। तो का होई? हैं? बेटवा जब निकरमा निकर जाते तो वैसे कुल होता है। वैसे तो होता है। रात भर जात थे, रंडी के नाच देखत थे सारे। सही कहा तो गबोदर भाई। हाँ, हमरे सब जौन पैसा कमा के धरे रही थे, वह सारे ले जाते उड़ाए डारत थे रंडिया भैया। हाँ, सही कहा तो। जैसे हमरे पहले जास बाज रहे ना, वैसे उन्हों कुल निकल गए। लागत तो है। चलो देखा जाए, कुछ काम बहुत करे कि खाली बैठा है खेतवा। हाँ, चलो, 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 चलो देख के आ जाए। मंगरू, सुनत हो? हाँ, बोलो। हमें लागत है नींद। नींद लागत है? हाँ, हले तो कुदरवा थोड़े काना है, बनाओ कोहवा। हाँ। तो लेकिन हम सुता ली तो नींद पड़ा जाता। हमरे ना नींद लागत है, रतिया भर नाच दिखाए भाई। हाँ। अब तो का तो नींद लागत है, हमरो तो नींद लागत है। सोते रहना है, दोनों बुढ़वे जगाए देन। अरे यार, बुढ़वन के बात ना करो, जाना तो बुढ़ौती में सठिया जात। तो वह है। जैसे अच्छा। तन को सत्ती यार बैठो, हाँ। तो कुछ ना कुछ रुआई दे यार, ऐसे ही में जब बुढ़ाए जाते हैं ना, तो यह रात वाला हाँ, बहुत दिक्कत यार। बैठा रहा तो चिर्र पिर्र करे रही है, बाहर बैठा रहा तो हाँ, हाँ। कुछ ना कुछ पकपकावा करे तो यार। कोहा बनइबे कि सोइबे यहीं? अरे तू बनाओ यार, तो हम बैठ के आराम से। लाओ, तनी में बैठो, हम ज्यादा ना गोड़ वोड़ पाई। अब का बताई, हमरे बहुत तगड़ा नींद लागत है, हाले दुई कुदार मारे न, तहूँ तनी भर गोड़। अरे यार। हाले, पकड़ कुदरवा, हमहूँ आराम कइली कि हमरे नींद नाय लागत है। दुई कुदारन थक गए, तुरंत बैठबे करे ना। थके के बतिया छोड़, हमरे नींद लाग है, अखिया अपने मुँह ना जाता, पर गोड़ वोड़ काट ली तो। हमहूँ यार परेशान करे हैं, लाग हाले, दुई कुदार मार। आराम के लिए नींद लाग है, का बताई। अरे राम हो। एक काम कर, अब रहाई दे, चला आराम कइके वहीं सुआवा जाए पहिरवा मा। हाँ। तो अब कइ ले दे। हाँ, अब करा जाए यार, अभी बहुत समय है। तौले कहिए, तौले के ना। हाँ, वैसे हम कह दे थोड़े के। हाँ, बस चल अब। बस रहाई दे। रहाई दे? हाँ, रहाई दे, चल सुआवा जाए तनी भर। नींद बहुत लागल है। हाँ। कुदरवा ही रहाई दे। कुदरवा उदरवा ही परा रहा। हाँ, चल आराम करा जाए। चलो, यहीं बैठ जाओ यार, पैरवा बहुत दूर है, ठीक है? हाँ, वह यहीं बैठो, लाओ, ये छाँव है तनी भर। अब यहीं सुआवा जाए, अब का बताई। बैठे बैठे अब सोवे पड़ी, बिस्तरा तो है ना। खेतवा में तो कौनो नजर नाहीं आवत है हो गबोदर। देखात तो वैसे है। पता नहीं कहाँ सारे चला गए मानो, देखात तो नहीं है कौनो। लागत है सारे लोग ना। अइबे नहीं करे खेतवा में। लागत है, कुदरवा ऐसे रखे है। तो यार रखा है यार। लागत है सारे भांग वांग खाए। लागत है भांग वांग खाए रे, दूसरे खेत में गोड़ डाल। देखा ही। वो का नजर नहीं आवत है यार। हेरा कहूँ कहाँ गए सारे हो? देखत देखत इन्हें कुल का। ए, यहाँ कुल बैठा है हो। हट, हट। अरे। हट, हट। अरे पाड़ा। देखा था, देखा। अरे, वो दूसरे खेत में तोरे कुल कुहवा बनाई दिया हो। काका, कहाँ भाग गया हो? तो है आराम करे। मानो लागत है कुल भांग वांग खाए रहे हो, दूसरे खेत में कुहवा बनाई दिया। केकरे खेत में चला गई रे? ए, तै का नहीं जानत रहे रे? का दादा परेशान करे ये वहाँ? दादा तो परेशान करे है। परेशान? कुछ दिन पूरा है पेटवा में, कुछ दिन डंडी लिया के एकदम मने से। तोरे कुल के बिलगात ना रहा। जब देखत है ये। बनाई दिया है, कुहवा। हाँ। हाँ? कवन मेर तोरे कुल रे, कवन मेर? देखा, देखा। आदमी होत रहे तोरे कुल। दूसरे खेत रहा का? दूसरे खेत रहा। हाँ। तोरे कुल के अखुई में भटकइए भी परा रहा, बिलगात नाहीं रहा, आज दूसरे खेत में बनाई दिया को। अरे तोरे कुल के अखिया में आना पहले, हट, हट। दूसरे खेत में ये चला जाबे। बुढ़ौती में ज्यादा सठिया उठिया ए ना। दादा, तू चला जा घर तो उताई। हाँ? कहाँ चला जाए? और वहाँ नहीं तो वहाँ भेज दिया तो। ए, जा, ए, अरे सारे, कहूँ अगर ना वराहना लइके के हमरे घरे आए, तो तोहरे सबका ना वही, क्या है रे, वही हाथे गोड़े भगाई देब, लेकिन माने ना तोरे। वही हाथे गोड़े भगाई देब। चलो गबोदर भाई, चलो। एने सारे के को कमो नहीं देला है। बताओ, आ जा। दूसरे खेते में है।